प्रशासन ले। साले, साले, दुसाले, साले, दुसाले, साले, दुसाले, साले। बतासा ले। साले। बतासा ले। साले। बतासा ले। साले। का बेचत हो? साले। का बेचत हो? बतासा ले। साले। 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 बतासा ले। बतासा ले। चुप रहो दादा, ई का तू जने बकत हो? अपन अपन काम करो, जा भैया, जाओ बताई। का तू जने बकत हो? तू जाओ भैया, तू जाओ, जाओ, जाओ। यह देखो साले, वो बतासा ले, तू जने झगड़ा क्या लियत? लेव हींग रंग गुड़ सेंदूर सुरमा पान पत्ती। लेव हींग रंग गुड़ सेंदूर सुरमा पान पत्ती। लेव क्रीम पाउडर लाली बुंदा सीसा कंघा का कही। लेव हींग रंग गुड़ सेंदूर सुरमा पान पत्ती। लेव क्रीम पाउडर लाली बुंदा सीसा कंघा का कही। लेहो कोई सीसा बुंदा लाली लिपस्टिक। का बेचत हो भैया, का बेचत हो? बहुत कुछ सामान है, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, तो कुछ सामान, नाखूनी। कुछ सामान हमहू दे देती हो। ले लियो। बैठो, देखी का का लिया। लेहो। हाँ, लेबे का ना, वैसे बोलाए ना। का लेहो बच्चा? अरे देखी तो। अरे झोरवा में देखियो का, बहुत सामान राखे हन। हाँ। अरे कौनो सामान नहीं है जौन हम न राखे हन, बहुत बड़ा बड़ा सामान है वहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो कंघा दे देती तो। ई तो नाई है बच्चा, और जौन बताओ तौन दी। बोले कंघा ना है तो रे थी? कंघा नाई है। अच्छा चलो, कंघा ना है तो शीशा दे दियो थोड़े। शीशा, शीशा। हाँ, शीशा दे दियो। शीशा तो नाई है। शीशा और नहीं है। बताओ तौन दी। बोले शीशा ना है तो रे थी? शीशा नाई है। हाँ। अच्छा चलो, शीशा ना है तो ककही दे दियो। ककही। ककही तो नाई है बच्चा। है। ककही ना है तो रे थी? वह नाई है। चलो, ककही ना है तो साबुनदानी है? साबुनदानी नहीं, मच्छरदानी है। मच्छरदानी? हम साबुनदानी कही था। उ नाई है, मच्छरदानी है, मच्छरदानी। अरे साबुनदानी मांगा है, साबुनदानी नहीं जानत हो? तो ई नाई है बच्चा, और सब कुछ है। भाव नहीं है, तब का लेके चले हो बेचे तू? सब सामनवा है। मने जौन मांगी थे तौन तोरे ठी हइये नहीं, तब का बेचत है? नाई है जौन तू कहती हो। मने जौन हम कही थे तौन हइये नहीं तोरे ठी, तो वैसे। और सब सामान है। और सब कुछ है? हाँ, सब कुछ है। लेकिन जौन कही थे, जौन मांगे थे, तौन नाई है। वह तो नाई है, और बाकी सब कुछ है। हाँ। तो लाली रखे हो, ललिए दे दियो। लाली नाई है बच्चा, काजर है। लेहो काजर? काजर? हम लाली मांगे थे, काजर का के? काजर तो रखे हैं। काजर ना चाही, लाली, लाली। तो लाली नाई है, और सब सामान है। और सब कुछ है। हाँ, सब सामान है, और चलो, लाली ना है तो और सब सामान। और सब सामान है। और सब सामान है, खाली लाली नाई है बस। अरे ओ भैया, अरे दादा, भैया रे, ई देखो मरी काटा, ई हमसे आँखी मारथे का, अँखिया देखो कौन में मारथे, टप, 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 टप। भैया रे। और सब सामान तो बताइयो। ए दादा। केका घोरावत हो, का और लेबे हो कुछु? अरे जौन मांगे थे तौन तोरे ठी हइये नहीं है, तब का दिया हो तू? और सब सामान है, और सब। मैं लाली मांगे न, तोरे ठी हइये नहीं है, जौन कुछ मांगे थे तौन तोरे ठी हइये नहीं है, वैसे चल दियो झोरा लाद के बेचे। अरे भैया, अभी कोई आयो नहीं। देखो भैया, ये आँखी मारथे, हम इसे क्रीम पाउडर मांगी थे, और ये आँखी टप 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 मारथे। देखो ये आँखी मारथे। का होइगा? अरे ये आँखी मारथे, हम इसे क्रीम पाउडर मांगी थे, कहा था हइये नहीं, हम आँखी मारथे। कौन है आँखी मारथे? काहे मारत हो दादा? हाँ? अरे भैया, क्रीम पाउडर बेचे, क्रीम पाउडर बेचा। आँखी मारत हो, बताओ। अरे भैया, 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 हमार आदत परी है ऐसे ऐसे करे के। और हम आँखी नाहीं मारत रहे हो। हाँ, हमार आदत परी है ऐसे ऐसे करे के। आँखी थोड़ो मारत रहेन। तो नहीं भाई, ऐसे तो गुस्सा के तरफ पर। आँखी नाहीं मारत रहे, आदत परी है भैया हमार। ठीक है, जाओ। अब आज से यही में काम ना किया, बहुत मारे गई हो। ये गाँव में हिले नहीं में बेचा, आँखिया के तो ठीक करवा ले, तब आ बेचा। ठीक है भैया, और का? हाँ, जमाना बहुत खराब है, जानत भैया हो तू। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?